चलिए अपने बेटौना के बर्थडे के श्यामलाल के नेवता दे दी ही लगते। हाँ, उन्हों बचा है, उन्हों फुर्सत मिल जाए, नेवता दे दी, आ जाए उन्हों मौके से। श्यामलाल आओ। जय राम भैया। भैया जय राम। और एकदम बढ़िया भैया। कैसे चला? का बताई भाई, हमरे आज नेवता पड़ा। चला फिर बैठा उठा। नहीं, बैठावा जिन भाई, वह नेवता दे आए हैं। हाँ। हमरे बेटौना के है बर्थडे। अच्छा। और ढेर दिन बाद बकरा गिरवाए हैं। हाँ। हम कहे चली श्यामलाल भैया कहीं सहेज आई। हाँ। हाँ। का बताई भैया, मुहिम तो यार पानी आई गया यार, जाने? लेकिन आज भैया हम व्रत ही। कहो भैया, पनिया काहे बहा देहा? अरे यार, तू कहा हम व्रत ही, हम जानी तोहरे आग लाग गया है। एकदम मूर्ख एक मूर्ख। हमारे नेवता दे उठा के भेज दिया, ये कहना हम व्रत ही तो। अरे यार भैया, हम समझे जिनके आग लाग गया है, का बताई? क्या यार?